यहीं रहन कि अंते रहन? यार, हाँ, एकदम बौखलई का। अंते काहे चपकाउब यार? एक मिनट, एक मिनट, रुका रहो। अरे साले, मिस्त्री है कि पागल है रे? अरे, हियाँ चला जा, मैं लाठी उठाए तोड़ ताड़ देब, बताए तो एम्बुलेंस लद के जाबे फिर। मतलब धमकी देता है। हाँ। मिला रास्ता में तोहका हम बताई। जा। हाँ, मिला, जैसे पंचर बनाए के ना, सुलेशन लगाए, ट्यूब चपकाए, तो वैसे तोहार खोपड़ाई चपकाउब। अरे, वो तो हम सड़वाने लगे, अब खर्चा बर्चा दे। आवत तो जो भाग के जात बाटे, अगर आज घरे आइ गया ना, तो हाथ गोड़ दोनों तोड़ डालब हम, यो जान ला। घरे के धन पयारी मिली है, 2 रुपया कतो से हम लाके रखे रहब, तो ओका ले जाइए, खाए पी रही है। एक ठे दुकान करे बाटेन, कभो दुकान खोले के रोजी ना हो दिन के, बैठ बैठ के हुकुम डोलाए रही है। हाँ, तू आ गया ना, ता गो हम सोच रहू न देब, यो जान ल्या कि तो घरे देखाए ना पड़े, बता देते ही, चला जा सीधे। गए, बच गए, जान ला, भगवान तो है लाख लाख शुक्र है। का यार चन्हर, का भाई निपोरा करता है यार, हाथ धक डरवा दे यार। कहो कल्लू। हाँ। हियाँ से का झांकत है यार तू? अरे यार भैया, मेहरारू हमार बहाक मारिस, डंडा बच गया ना, हम विकलांग होई गए होई। अरे कहो केथा बिना? अरे यार, आए दिन दुनिया के निपोरे करे रहत है यार, का बताई अब हम तोहका केथा बिना। कहो कल्लू, एक बात बताई तोहका। का? मेहरारू और हेलमेट में का समानता है, जानता है? अगर दोनों के सिरे बैठाए के रखबे ना, जान बची रहे। का कहे के मतलब तो है, मेहरारू के हम अपने जौना सिर पे बैठाए के रख ली? अगर बिल्कुल उ कहत है जाम, तो कहा हाँ, आमे या इमली ना कहा, नहीं जान ले, कब ओकर खोपड़ी सनक जाए, कब पगलाई जाए, कोनो पता निशान नाहीं रहा। कहो, जैसे मान ले ईटा आटा है, हाँ। अगर एकऊ कहती है आम आटा, तो हमका आम माने के पड़े। बिल्कुल माने के पड़े भैया, अगर घंटा माना बताओ बैठा, पढ़े लिखे है, यहाँ मोरे नहीं पैदा ही कि ईटा का हम आम माना। अरे तो फिर जो ना ऐसे जो ना आए दिन कतो लाठी, कतो डंडा, कतो बेलना, कतो फुकनी, कतो चमटा खातो रहबे फिर। अरे यार, का बताई यार, असल में पैसा कौड़ी उधार बाढ़ी लइके समूह से। हाँ। करे साइकिल की दुकान। अच्छा। मेहरारू करा तो दिही दुकान यार, अब साला दुकान पे हम जाबे नाहीं करित, महीना में चार दिन खुला था संडे संडे। हैं? अब यार यही बिना वो हमका जौन आटे मारे पीटे दौड़त, कहा तो का करे पैसा ले उधार, जब तोहका दुकान नाहीं खोले के रही, हियाँ बैठ के तू जौन आटे, जौन घरे के धन आए वो पयारी में मिलावत है। बात सही है बिल्कुल। का सही है यार, अकेल दुकान दौरी होत है यार। अब बताओ, दिमाग खराब रहा साला, कतो हेका लावा, कतो होका लावा। भाई, एक आठी लेबरो मिल जाए, 100-50 देहे पा, तबो जान ला चला हूँ आ यार। एकर लेबर के जरूरत के, और हमका कामे का। न हो तो हम एकरे दुकान अब लग जाई का। हे कल्लू, हे, हियाँ आवा यार। का बा हो? जान ले तोहार काम होइ गया। कौन काम होइ गया हो? अरे जान ले तोहका लेबर मिल गया। कहाँ बा भाई? 100 रुपया देब एक दिन के हम भाई। अरे यार, वही इतना बड़ा जौन आटे हट्टा कट्टा मनई दिमाग था, तोहका देखात ना है बा। तू करबा काम हमरा दुकानी पे? आई बिल्कुल हुआ जौन आटे, इहे इंचर पिंचर बनवे के रहे। हाँ, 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 साइकिल की दुकान है, इंचर पंचर इहे सब बनवे के रहे बस। हाँ, बस ठीक है, हम बनाई ले। और जानता है, हाँ। हमरे पापा एकरे पहले पंचर की दुकानी पे रहता ही रहे। तो कहो, पापा रहत रहे तो सीख कैसे तू ले है? अरे, अब जानता है, कहा थे ना, बाप के कोनो ना कोनो गुण बेटवा में रहत है। जान ले, पंचरवा वाला गुना हमरे में आ गया, राजू। देख तोरे ऐसी के तैसी, पंचर है बनावे के गुण आए तोहरे अंदर। अरे, बाप के और कोनो गुण ना ले पाया। बाप तो हमार जेबो काटत रहन। हाँ, हाँ, ओकर ले हो तो हम कमाई तगड़ी रही। जाता जेल रखौबो करते। पर दरअसल जानत नाहीं ना, पर जोने जोने पत्ती के जेबो काटत रहन ना, उ पत्तिये ना मिली आज तक, नाहीं तो उहे तेराई मारत रहे। और एक दिन मरबा भाई, जो ना तक के का जेब कटक ओका यार, उतनी दूर मसुइये कटिए। पकड़ा के चापा के तब से छोड़ दे। बहुत तगड़ा काम करत है यार तू। हम यार तोहका रखी, पता चला हमरे साथे घात करत हो। नहीं, नहीं, ई अब नहीं ना, जब से मार खाए ना, तब से ई बेईमानी वाला ना कचरा हट गया दिमाग से। अच्छा, अच्छा, फिर ठीक है, चला चली दुकानी फिर। चला? आवा। अरे जल्दी जल्दी हाथ बढ़ाए रहो यार, काम ना करते हो, हम लिपिर लिपिर करत रहते हैं। अरे मिस्त्री, जल्दी न जल्दी हाथवा बढ़ावत है, लेकिन ना ए पनवा से ई नटा खुलते ना है बा। अबे साले, 12-13 रिंच लाओ। एक, दुई, तीन, चार। का सो मिस्त्री, काहे मारे हमका तू? ससुर नाती का भाई गिनती गिनता है, एक, दो, तीन, चार। अरे अपनो तो क्या 12-13 रिंच लाओ। ए साले, हमार कहे के मतलब 12-13 नंबर रिंच लागे। अच्छा, बता देवा करा जौन अटे, हमेशा मारते रहत है। तो हियाँ जौन अटे गिने बैठी है, एक, दो, तीन, चार, या ये या 12-13, या लिखा बा। या। अच्छा। पता नहीं कहाँ तोहार दिमगवा रहा, तो घास चराई के लगा है, का लागत? नहीं, दिमगवा हमार मुड़वे में बा। अरे तो भाई मार देब तो आई जे गोड़वा में, फिर मूड ना खराब करे, बताइ देत ही। एक काम करबे ना, जौन आटे संझक कहबे हमका 100 रुपया दे दे। का मिस्त्री, अच्छा एक बात बतावा। का? हम तू केथा बिना कमावा जात है? अबे साले रोटी बिना। अरे आज तो रोटिया खाए के आए ही। अरे आज खाए के आए है, काल के जुगाड़ करा जाता है। अच्छा, हाँ तो मिस्त्री कहत ही, हाँ। कल के रोटी की व्यवस्था कल कीन जाए ना। अबे साले, हाँ यार, दिमाग तो बहुत सही लगावता है यार। हाँ तो आज दुकान बंद करा ना। एक काम कर, सब सामान बटोर, चल घरी। हाँ, का मतलब है साला, फालतू अटक के मारा जाता है यार। कौन मिस्त्री, का करता है? दुकान बंद करता है का? हाँ, हाँ भैया, अब कल काम होए, आज ना हो पाए। अरे यार भैया, हमार बनाई दे यार। अरे यार, कल बनवा ले, आज का दिक्कत क्या है? अरे तो यार, खोले है का, बनाई दे। अब खोला हो चाहे जौन हो, आज हम सब रोटी खाए के आई, अब कल के रोटी के व्यवस्था कल करबे। ए, एक काम ना करा जाए। हाँ। रोटिये तो खावा गा, पिए वाली व्यवस्था कर ली जाए। अरे बिड़िया वाली। हाँ मिस्त्री, बतिया सही कहत हा। बना देते भैया, बना देते हैं। हाँ बनावत यार, भागत है। अरे तोहरे कमवा करत रहे, लेकिन भाई साहब, भाई जैसे लागत है एका कौनो झखरे उखरे चलाए रहा साइकिल, इतना पंचर हो जात है कि तुसे यार काम सही से नहीं करउते, जान ला चाहे जहाँ करावत होबे, हमरन हियाँ लावा करा। अरे तोरन के लाइत हमेशा। मिस्त्री। हाँ। अटक गया है। का बे? रिंचिया है मा, ना आगे होती है ना पीछे। अबे साले, ऐसे, ऐसे खोलबू? हैं? ऐसे? तब कैसे खोल किया? देखा साइकिल ये आ जाती है। और मिस्त्री का करता हूँ? अरे उ तनिक डग रहन तोरे चक्का में ना। आ तो डग उल्टा करके खड़ा करके बनत कि ओलार के बनत? नहीं, हमरे हियाँ ओलार के, हमरे हियाँ ओलार के बनत। रुक। तू तो जौन काम मिस्त्री चैनियो एक एक खोल दी, हुक बनवाई ले ली जाए। अबे साले, इस तरह ना बोला जाए, तो ग्राहक के सामने काबू चैनियो खोल दे, उ जान जे दिक्कत न होइए। भैया, एक फ्री बिलो तनिक खराब है, कुत्ता पकड़त है। नहीं रहा जो हमारे चले। अरे कुत्ता पकड़त कौनो दिन उठा फेंक दे तो का यार? यार पहले पंचर बनवा हमारे पास। ए, एकर रहे दे बे, अबे एकर रहे दे, हमने कहा, हाँ। तब तक, जल्दी बनवा। तब तक हिनन में कुछ काम कर ले। भाई, सुलेशन एक नंबर वाला यूज करी थे, का जान ल्या, समझा? कहो मिस्त्री। का बा? ई हमका लागत फ्री हो गया है का नटा? अरे तू रह जा यार। को मिस्त्री, तो तसलवा फूट आ का? अरे यार, तसलवा फूट हो का हो, ओसी तोसी मतलब ना, ना खोपड़ैया हो, मुर करे रहा काम करता ही, समझता है कि ना? तसला झाँके बैठा है यार तू। को मिस्त्री, कै पंचर रहन? अरे मुड़िया होमो कैले यार, कै पंचर रहन बनाओ तो ही, चार ठोर रहन। यहीं रहन के अंते रहन? यार, हाँ, एकदम बौखलई का। अंते काहे चपकाउब यार? एक मिनट, एक मिनट, रुका रहो। अरे साले, मिस्त्री है तो पागल है रे। अरे यार भैया, छेद होइ गया है, पंचर बनवाते ही। नाती मुड़े में पंचर बनाई जात कि पट्टी बनाई जात? अरे तो का करे, हम झांकत रहे यार। का बताई यार, इस कहित काम करत रहे, बीच में डिस्टर्ब ना करा करा। काम कर दिया साले ने कि घंटा, अरे एक घंटा लगा पंचर बनावे में। अरे तो बनौते तो रहे यार, ये भी ना कहते रहे, कल बनवा लिया। साले एक दाँव ठोका जात हो, 10 दाँव ठोकत गया हमरे मुड़े पे। यार इनका समझावा यार। अब देख ले भाई, हमरे मिस्त्री के मारा जिन बता देता ही। मारी ना तोहका मारी, हाँ? तोहका मारी। एक काम करो यार, आप तू लेके जा साइकिल फाइकिल, समझता का निपोरा करे है आई। हाथ में ओकर भरा मट्टी। हम कुछ ना भर पाउब, समझता है कि ना? हम जब ये काम करते तो काहे झांकता है बार बार हमका परेशान परेशान करता है? हाँ, तो हमका पैसा दे, हमरे दवाई के, जो फोड़े हैं। कौन पैसा? अबे एको रुपया हमका दे, तोका पैसा दे दी हम हो। ऐसा कैसे ना दे? मुंह फोड़े हैं, हमका दवाई करावे क्या? अरे दवाई दुवाई यार, जा कराया। दिमाग खराब है का? दुकान चुकान से का उल्ट पुल्ट देता, बता देता है। अरे त कंचित हमरे गुस्सा लग गया ना, तो हम तुहिन का उल्ट पुल्ट देब। छोटी बात करते साले पागल। ए, हैं? ए, हमरे जौन आटे लेबर का मारा जिन, बता देता ही। ना फिर चक्कुओ आए भाई फिर, हाँ। ट्यूबे ना कटत, ऐसी सब कुछ कट जात। ठीक है। जतने पंचर ना बनवाने, उससे ज्यादा झापड़ मार दे हैं। अरे यार, हम कहत ही, हम जब हियाँ ठोकत रहे ट्यूब ठक, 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 का जरूरत है हमें देखे की यार? देखी ना, अंते ठोक, अंते चपकाए दे पंचर तो। हाँ, अंते चपकाए दे, तो फिर भरोसा ना, ना तो अंते बनवा ले होता यार। हाँ, बनवा लेबे करब अंते। हमारे साइकिल को सही, सही कर एकदम। एक काम कराओ, खड़ी कर दे, लेके जाए। बिना ट्यूबिये का? हाँ, लइ जा बनवावा या तो यार, जहाँ मन का यार, मूड खराब कर देत है ना यार। बनवाए ले, लेकिन तोका हम बताओ भी, दुकान तोहरे न पाए। अरे, तोहरे 52 जने यहाँ दुकान हटावे वाले, समझता है कि नहीं? चले जाया। यार, तुमका तो फालतू बीड़ी चक्कर में आई होगा ना। अब का मिस्त्री, हम कहत रहे जौन आटे दुकान बंद कर दे, तू नहीं तब तो जौन आटे। एक काम कर। हाँ। ना, वो सब सामान समेट चला जाए। अरे और का, मार खाए लगे तो बढ़िया है। चल, भर ले सब, भर ले। साला लफड़े होइ जात जहाँ देखा वहाँ। आपस से एक दुकान का तो जम नाई पावत यह है। तो हमका लागत सबसे बड़ा पनौती हम तू ही ना है। अरे हम कौन पनौती है बतावत है? हम तो जब से आई तब से कामे करत रही, अपना बैठ के बकता ही करत है। अरे तो ओकरे के फालतू जो ना जुटा रहे ओका। अरे फालतू का, तुहिन तो कहा जौन आटे का कस कुछ दे, जौन ना ढीला न होए। हाँ, तो हम तो नट कसत रहे यार, तू तो जौन ना चाहो का, का खाता चैन का निपोरा मतारा कहीं। अरे तो हम कहीं निकाल ली, बताए जब कतो चैनिये गिर गए रही, दो बंडल एक्स्ट्रा जुगाड़ हो जाए। चला उठावा फटाफट, निकला यहाँ से। अरे, कैसे जीजा तू अचानक आई गया? बस ऐसे चला है। कहो कैसे तू नलका के लगे बैठी है? का करे जीजा, बड़ा चिंता रहत है हमका। अरे गधे चिंता करती है तू सड़ुआइन। रुक जा, बतावत ही, पहले कुर्सी ले आई, बैठा। अरे ले। अब का बताई तोका जीजा, एक जने जौन हमरे लायक बाटेन। हाँ। घरे अगर हम 2-4 रुपया रखे रहब ना, उहो ले जाइए उड़ाए डाइए। अब कमाए धमाए जाए ना कहा उनका। बहुत ज्यादा दारू पिए थे का? दारू जौन पिए थे, पीबे करत हैं। ई जुआ उआ का हुआ, ओका खेले लाग बाटे ने। अच्छा, ते में पैसा जिन देवा करना, तो एकदम बर्बाद हो जाबो तुहू। अरे जीजा, पैसवा हम दीत ना, जौन कोने अतरे रखे रहित ना, उहे उठा लई जात है ने। अरे, तो कैसे पाई जात है? हमका चोरा के रखा है, देबे जिन करे। चलो ठीक बा जीजा, बैठा, हम पानी ले आई तनिक पहले। का करी जीजा, बड़ा चिंता रहत, हम सोचित आगे हमार जिंदगी कैसे बीते। ऐसे पियाऊ रहेंगे तब तो हम बर्बाद होइ जाबे एकदम। उनका आदत छोड़ावा ना। का करी जीजा, वो इतना बोलिस बिगड़ी थे तो मगर उनके आदत ही ना छूटत बा। तो भेज दे कमाए, ये गाँव में जुआ खेलबे करी। सोचित हमहू देश परदेश चला जाए, मगर जाबो ना करिए घर छोड़ के ना, ए होमन के मनई है। कतो जाबो करिए, टिकबो ना करिए, दसे दिन फिर आइके फाट पारत है नहीं। एकर मतलब तोहका मया से ज्यादा है। अरे जीजा, हमरे माया में ना रहते हैं, वो जौन चलावत हैं, तो? जौन ये कुल छुछुआत हैं, वो छुछुआ के थोड़ी पावत हैं, टाइम टाइम से काम करे के होते तो खाना पावत हैं, हियाँ बाटे मगर हम तेल लगाए घूमत हैं आराम से। अरे तिहू खनवा पिनवा जिन देना, समझ में आई जे। बात तो सही कहत बाटे। अब फेंक के डंडा मारे एक लाख हो ना, उनके हरदी तेल लागे आज फिर। अरे के लगाए, तूहे लगाबू। नहीं, हम पूछबे ना करब उनसे। के जीजा हियाँ आया है? अरे नहीं बुआ खिया, अरे आम पहुँचावे। हाँ। तो हम कहे चली घूम ली, लेकिन तू तो यहाँ पे मजबूरी सुनावे लागू। का करी जीजा, तुहिन एक जने बाटा जौन हमार परेशानी समझत है। हमार भाई भौजाई कबो फोनो ना करते, लाओ कैली। अरे ला, 4000 आगे खर्चा बर्चा धइले। अरे नहीं जीजा, रहा दे, पैसे का जरूरत बा, तो कैसे बतावे लागे है। अरे ले धइले, हमका वापस जिन करू। अरे नहीं जीजा, जब हमरे होइ जाए हम वापिस कइ देब। ना है, ले, अब सढ़ुआइन के बात है, पैसे थोड़ी लेब, ले ले, खर्चा बर्चा चलावा, चोरा के रखो, जान ना पावा। हाँ, एक हम चोरा के रखब, जान ना पइहें। हम चलते ही हैं। ठीक बा जी। खाना ले आ। 100 रुपया तू ले ला, बाकी 70-80 रुपया हम अपने लगे रखे रही। हमका तोर रुपया चाही ना, ठीक बा, हमसे बात ना करे तू। अरे भैया, आज कहाँ तोहका रुपया गंधाए लाग गया है, हैं? रोज तो रुपया रुपया कर रहत रहे, आज दुकान से कमाए के लाए तो लेती नाहीं ना। हाँ, हमरे जीजा आ रहे, 4000 रुपया हमका दे के गा बाटेन, कहेन सड़ुआइन ऐश से खाऊ कमाऊ। साला हमार साढ़ू हमरे मेहरारू के पैसा दे, इतना हम गया गुजरा हो गया है। अब आए उनका हम बतावत ही। हैं, तो साढ़ुएन के काम चलावत है। का हो साढ़ू, सढ़ुआइन कहाँ? वो तो गए धान लगावे। धान लगावे? काहे बरे? अरे उन्हें थोड़ा काम रहन है यार। ए, कौन काम रहा बतउबे? असल में उनका थोड़ के पैसा दे के रहन। कहो, तू हमरे मेहरारू के पैसा देबे? हैं? ना तो तू हमरे मेहरारू के पैसा देबे? हैं? जौन जाके पैसा दे के आए बाटे। पहले एमू सुना, हाँ। खर्चा बर्चा दे सड़वन, खेलबे जुआ पैसा रहे ना तो दे भैये। अरे यार, हम चाहे जुआ खेली चाहे जवन करी, तू हमरे मेहरारू ठेका ले आ, पैसा दे जाबे तू, हैं? अरे तो जुआ में सारा पैसा उड़ावत है, देखत रहे कैसे वही नलका के सोचत बैठे रहे। बताओ, एको मेकअप करावत है ढंग के? अरे तो मेकअप चाहे करे चाहे ना करे यार, उ हमार मेहरारू है यार। शादी से पहले कितना नीक लागत रहे भाई, अब एकदम बेकार लागे लागी देखे में। हाँ तो होश में होइ जा, अगर अब की अगर हमरे दुआरे देखाए पड़बे ना तो फिर ना, मतलब हम भूल जाब कि तू हमार साढ़ू है, बता देत ही। अरे तो हमहू भूल जाब, फिर अपनो आदत सुधार ले है। मैं करबे का तू यार? होश में आ ना तो भाई ये कहबे घरे घरे साढ़ू मार दे। वैसे काम करे है यार तू? बतावा तो, हाँ, पैसा दे दिन है तब बड़का पैसा वाला है, हमका लावा दे। तू कमाई के दे फिर सड़ुआइन के, ना दे, दे कमाई के। हाँ, हाँ, हम तोहरे मेहरारू देब, अपने सड़ुआइन के देब। ए, देते ना फिर। ठीक है, ठीक है, बोलावा भाई, पैसा दे जाता ही, बोलावा। अरे, हम जीता का जुआ में आज? अरे, अब तेरा बार बार निपोरा ना करे, जुआ सुआ बता देता ही। और का? ये तरफ तो जौन आटे, सड़ुआइन के तू जौन आटे बियाह के उठा ला, हम आधा ही दे, हमका एकदम खूंखार है, हैं? खूंखार ये है? तो? खूंखार कई दे तू। हम कैसे कह दिन खूंखार यार? हैं? अरे यार, जब तू दारू पीबे, जुआ खेलबे, घूमबे टहरबे, तो खूंखार ना होए, बिगड़े ना मेहरारू। तू ज्यादा हमरे घरे का ठेका ले बाटे, तोहका सुधारे के पड़े। अरे, हियाँ चला जा, मैं लाठी उठाए तोड़ ताड़ दो, बताए थे, एम्बुलेंस लद के जाबे फिर। मतलब धमकी देता है? हाँ। मिला रास्ता में तोहका हम बताई। जा। हाँ, मिला जैसे पंचर बनाए के ना, सुलेसन लगाए, ट्यूब चपकाए, तो वैसे तोहार खोपड़ाई चपकाऊ। अरे, वो तो हम सड़ुआइन लगे आऊ खर्चा बर्चा दे।